नेताजी, तो चैनवा मजे क भारी होई। अबे भारी कहात है, कम से कम ई 50 तोला क चैन हो। तब तो बहुत रुपया क बिचाई नेताजी। अरे एतना पैसा क बिकाई ससुर, हम लोगन बड़ मनई होइ जाब एकदम। अरे नेताजी, अगवा पुलिस हो। पुलिस? हाँ। अरे साले, कहीं जान तो ना कि हमने चैन चोरी करे ही का? एक काम कर, ई चैन त लइके ही खड़ा रहो, हम बतिया के आवत ही, देखी का बात हो, का करूँगा, खड़ा है। ठीक बा नेताजी, बतिया के आवा। ए, कहाँ जात है? का भय साहब? पूरा दुनिया में डंका बाज गए बाटे, महारानी के चैन चोरी होइ गए बाटे, तै कहा थे का भय साहब? टोपी उतार पहले। महारानी चैन चोरी हुई है? पहले टोपी उतार, चेक कराओ। अरे साहब, ये गाँव के हम छोट मोट नेता है साहब, चोरी हम करब? त नेता है त चोरी ना कर सकेले? पहले चेक कराओ। पूरा नाका नाका हम पुलिस लगाए बाटी, चोर सारा बच के कत्तो ना जाई आज। नाका नाका पुलिस लगल हो? हाँ, जो ते। बाहर कहाँ जाते, यहाँ जाओ। अब साहब हमरे डर लगा, तो अब जाते हम घरे, बाहर ना जाब। भाग यहाँ से, भाग। का भय हो नेताजी? अरे यार, ई तो महारानी जौन हमने चैनवा चुराए है, पूरे दुनिया में सब जान ही बा। अरे नेताजी, दूसरे रास्ते का ही चल चला। पूरा नाका नाका पुलिस लाग और सरऊ है बगल, हम लोग के चैन पहुँचा बड़ा मुश्किल हो। तब का कहिए? ए भैया, तनी भीख दे देता। अरे चाचा, दिमाग मत खराब करा भाई, वैसे हमने बहुत मूड खराब हो। ए भैया, 10-20 दे दे जा। बक। अरे नेताजी, काम होइ जाए। कब है? हम तो कहा थे नेताजी, ई भिखमंगवा के झोलिया में चैनवा डाल दा, भिखमंगवा के पुलिस वाले चेको ना करिए, भिखमंगवा चैनवा उहे बगलिया लेके पहुँच जाई, हमर लोन चल के ले लेवल जाए। सही कहा थे, हम भिखमंगवा के अपने बाती में बहकावत है, ते धीरे चैनवा ओकरे झोलिया में डाल दे। ठीक हो। हे चाचा। हाँ। तोहे कै रुपया दे दी, तोहार खर्चा बर्चा चल जाई? 50 दे दे भैया। ठीक हो चाचा, 50 रुपया तोहरे झोली में डाल देते। ठीक हो। जा। ठीक भैया, भगवान तोहन लोग के सुखी रखें। ए चाचा, रुका। का साहब? महारानी के चैन चोरी होई बाटे, पहले चेक कराए जा। साहब, हम भिखारी मनई, भीख मांगत है दिन भर, हम कहाँ महारानी के यहाँ तक पहुँच पाइब जवन उनकर चैन चोराइब? चल भाग, भाग, भाग तुरंत ही। चैन बची, चल, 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 चल। ए रुक। का साहब? तोके अबहिन मना करे रहे, फिर कहाँ तैयार जात है? अरे साहब, कुछ सामान लेवे के रहा, जात रहे बाजारे कोर। पहले चेक करा फिर से। चेक कैला साहब, बार बार चेक करबा खाली। तो चेक करा रे। चल भाग, जो। बस चेक कर भे ना? हाँ, चेक कर भे, जो। आज अगर 1 घंटा के अंदर महारानी के चैन हम लोगन बरामद ना कर पाइब, महारानी हम लोगन के दंडितो करिहैं। अरे सारा, एक टोपिया यहीं गिरी है का? एक टोपिया पहुँचाए देई। हे चाचा, हे। का भैया? तोहे 50 रुपया देई, उतने में तोहार का होई चाचा? 500 रुपया तू और ले ला। भीख मांगत हई भैया, जे जौने दे देत बा, उहे ले लेत हई। हे भाई, तू अपन टोपिया भुलाई गे रहे, हाँ? अरे साला, महारानी के चैनवा। अरे साले, हम लोग गुमराह करा थे चैनवा चुराई के। अरे साहब, चैनवा है भिखारी चुरा रहे हैं, हम छोड़त रहे हैं। तोरे हाथ में मिलल बाटे, चल धर थाने में। हे झिंगन। का बाबू? हला ला, ये 500 रुपया, जा खुला कराए लाओ भैया। जा कराए लावा। जाओ सारे, खुला कराए के 10-10, 20-20 रुपया लेके आओ, अब उन्हें आई है नतिया उतिया, काव देब हम? तो जा अपन कराए ला। जा सारे कराए लाओ। एक काम कहा सारे, सुनिए ना, अब उन्हें आई है तो हमहू चोराई। चूतिया सारे। ए जुगनू। का झिंगन भाई? तनी भैया 500 रुपया खुल्ला दे दे। खुल्ला ना बा झिंगन भाई, सुबेरे से बहुत गाहकी लौटियन। अरे भैया, 10-10, 20-20 के दे दे। अरे भैया, एक्कौ रुपया खुल्ला ना बा, कहाँ से दे दे यार? ना बा? ना बा यार। अब कौनो सामान लेवे तो फट ना देते। अरे जब खुल्लवा ना बा, कहाँ दे तो फट दे? ठीक हो, मत दे। ए सोनू। का झिंगन? तनी ये भैया 500 रुपया खुल्ला दे दे। करे सारे झिंगना, पागल है का? हम यहाँ गाँव में 500 रुपया खुल्ला ले घूमत है का? तब का करी यार, कैसो दे ते खुल्ला कराए के, हमार बहनी बहन आवत है न, अब देवे के होई। तो जो उनमें दुकनिया पर से कराए खुल्ला ना? गए रहे सरवा, देहेस ना, कायम रे को खुल्ला ना हो। ऐसे क्यों दुकानदार खुल्ला ना दे सरवा, ओकरे दुकानी पर से सामान तोड़ ले, कौनो के फाड़ दे, तुरंत पैसा दे, तुरंत खुल्ला दे दिए। चला। चल। का जुगनू, का हाल और भाई तोर? हाल चाल बढ़िया रे भाईवा। मजे में है ना? एकदम मजे भाई। एक काम कर, है 500 रुपया ले, 5 रुपया है अपन काट के 495 रुपया दे दे। 495 ना सोनू भाईवा, तोरी के यहाँ हमार 650 रुपया उधार बाटे, 500 रुपया हम काट लेथी, कहियो आके 150 रुपया और दे दे। अरे यार, पैसवा हमार दा, हमार जा। ए झिंगना, ते हमसे मत टंगियो, सोनुआ के उधार हम काटे बाटी, तोसे पैसा ना लेहे बाटी। ते भैया हमार पैसा दे दो। अरे हे भैया, दे दे यार, एकरे बाबू पैसा आऊ। ना दे, वो कत्ता जिम्मेदार है, हम ना हई। चाहे जैसे देवावा, हम ना जानी। दे दे जुगनू भाई, दे दे। हम ना देब, जाइए से, बस। का हो झिंगन भाई? का भैया? हमरे साथे तो आज बहुत गजब होई है। का होई है? हमार मेहरारू हम्मे छोड़ के चलिए भाई। तोहार मेहरारू तोहन छोड़ चलिए? हाँ। मजाक करत है का मर्दवा? अरे यार, काहे मजाक करब भाई? सुबेरे उ अपने नैहरे से आइल एक ठे पेपर लइके, ऊपर हमसे साइन करवाए से, कहत बा, "जाओ, अब तोर हमार छूटे छूटा होई है।" ऐसन काहे भैया? पता नहीं यार, हमरे कोनो बतिया ना समझ में आइल, कहियो झगड़वो ना भय रहा, तबो ऐसन हमरे साथे होई है। यार, हम बहुत टेंशन में हई, चलता हमें आज तू दारू पिया देता। दारू पिया दी? हाँ। पैसा इतना हो भैया। यार, हमरे जेबवा में कुछ बाटे, कुछ तू लगा दा भैया। कै रुपया तब होई तोहरे पास? हमरे पास वही 40-50 रुपया। 40-50 रुपया? हाँ। ले, 100 रुपया हमरहूँ पास हो। दा, हम जात ही लइके आवत है। हम लइके आवत ही बगिया में ने। ठीक है, तू बागी में लेके पहुँचा, नमकीन लेके आवत है। ठीक बाटे भैया। झिंगन भाई, तू हमार बहुत बुरे वक्त पे साथ देहे बाटे आज। कौनो बात ना हो जुगनू भाई। हे। का साहब? ये पब्लिक प्लेस पे तोने बैठ के दारू पियत है? अरे साहब, ये पब्लिक प्लेस हो, जंगल हो? चल थाने पे चल। अरे साहब, का करे थाने पे लइ जाते हैं? हम बहुत टेंशन में हई। हमार मेहरारू हमें तलाक दे के चली बाटे, तो हमार दोस्त हमें लिया के दारू पियावत बा। चल तब भाई, यो तलाक दे दी तोके ना, चल थाने पे चल पहले, उठ। अरे साहब, काहे थाने पे लइ जाते हैं? चल उठ, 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 उठ। दारू पियत है तोहन लोग बैठ के। आज तोहन लोग तो बंद के कितना मारब, इतना मारब ना, आज के बाद तोहन लोग दारू छूबे ना सारू लोगन। अरे साहब, इतनी बड़ी गलती तो ना करे है हमने। तू नहीं खड़ा रहा, हम आवत 1 मिनट। सरऊ लोगन ब्रांडेड दारू लाइके पियत हैं। को साहब, जब तोहें दरुए पिए के रहत, हमने जेलवा में का करे लइ जाते, हमने साथ में बैठ के पी ले होते। फिर तोने दारू में बात किए, चला, चल, चल, चल। अरे साहब, बैठा, एक पैक और मंगाए देते ही पी ले। ठीक, ठीक, चल मंगा तब। जा जुगनू लेके आवा एक ठे और। यार, हमरो मेहरारू तलाक दे दे भाई, हमहू बहुत टेंशन में है। जुगनू जा लेके आवा दुकानिया पर, हमरे पैसा ले ले, 300 रुपया, जा लेके आवा तू। ठीक बा। जा घूमा सरऊ, अब दूध खाबे तोहे पता चली। का बा दूध, हम दूध खाबे त पता चली? तोहे कुछ पता चलत हौ? 3 दिन पहिले भैंसी के पड़वा मर गया, हम शाम सुबेरे लगावे जात है, उ लगता ना बा, कूद काद के भाग जात बा। कूद काद के भाग गया था? तब का सारे ओकर बच्चा मरी, उ लागत ना बा, जो कौनो डॉक्टर बुला के लाओ भैया, भैंसिया ओगरल बा, कत्तो थनैली ओनैली होइ जाई, तो भैंसिया मर जाई आपन। तो मर्दवा में डॉक्टर का करिए, काहे कौनो ओझा तनकी भभूत फुका के लगा देता, सही हो जाई। अरे सारे भैंसिया भूत ना पकड़े हो, ओकर बच्चा मरियो तब ना लागत हो दर्द पीड़ा से ऊ। हे बाबू, कुल देखिला ने, भैंसिया लगावे में देखे कौनो सुई आवेला, सुइया लगा दे, भैंसिया एकदम खड़ी रहल, उहे काहे ले लेता सुइया? करे सारे जाबे डॉक्टरवा किहाँ तब सुइया मिली, डॉक्टरवा आई लगाई, तोहार मौसा लगाई है। ठीक हो, चलिए, का होत है? चूतिया सारे नहीं, 3 दिन से भैंस ना लागत बा और सरवा कबोदल करे बा। हे बाबू। का रे? डॉक्टर साहब कहेन हम केहू भैंस देखे आई, वो भैंसिया देख ले, फिर आवती तोहार भैंसिया देखब। आई है अपन भैंसिया देखे ने? हाँ। चल ठीक। गोड़ रखा थी बाबूजी। खुश रहा, खुश रहा। हे सोनू। हाँ? जो डॉक्टर साहब मने कह दे। अच्छा। गवैया तू 2-3 महीना ही रहा, खूब दूध दूध खिया दे, मोटाई जावे तब जाया। अरे बाबूजी, का बात है, बड़ा प्यार आवत हो। प्यार हमें ना आवत हो, हमार भैंसिया के पड़उआ मर गया हो, भैंसिया हमार लागत ना हो, तू ओकरे समनवा खड़ा हो जाबे, भैंसिया हम दुहि लेब। जैसे करिए हमार पड़उआ रहा, वैसे करिए तो हो गया। बस मर्दवा है, मिठाई पकड़, तोरा घरे आज के बाद अइबे ना करे। सुन लो, पकड़ जाए बाबा 2-3 महीना। नाराज मत हो गवैया। अरे गवैया, हमार भैंसिया ना लागी, गवैया रहा ही। अब लागत बा भीख ऊख मांगे छोड़ देवे के होई हम्मे, केहू भिखियो देवे के राजी ना बा। रोज हमार लड़को सारे होफतन कि बाऊ भीख मांगत है, अब हम भीख मांगब छोड़ देब। बिना से निकरा है, केहू 10 रुपया देत ना है। खलिए निकरे, खलिए पहुँच जाब घरे, एको रुपया मिली ना है। हे भैया, भीख दे देते हैं। चाचा, हमरे पैसा कौड़ी ना बा, 1 महीना से हम दवाई करत हई, बीमार हई, आराम कत्तो होत ना हो। आराम ना होत हो? ना। झोला छाप डॉक्टर सारे के देखाई बात, कैसे आराम होई? मोबाइल है तोरे? हाँ। निकाल के हमार नंबर लगावा। बोला। 9615। हाँ। 941617। हाँ। लाओ ते। कहाँ है रे भैया? अच्छा ठीक हो, एक ठे मरीज हम भेजत हई, ओके तनी देख ले। हाँ ठीक हो, ले हम फोन कर दे, जा देखा ले। कहाँ दिखाओ चाचा? अरे जा देखा ले यार। अरे चाचा, हम यार बार भटकब, तू हमें लिया चल चला। आवा चला। चला। हे डॉक्टर साहब, हम ही फोनवा करे रहे हैं, लड़किया के देख ला, एकरे पेटे में बहुत दिक्कत हो। ठीक हो चाचा, तुरंते हम देख लेते हैं। चाचा, ऑपरेशन करे कोई इनकर? ऑपरेशन करे कोई? हाँ। ऑपरेशन कर भैया, जितना पैसा होई डॉक्टर साहब हम देब। ठीक है भैया। ले चाचा, ऑपरेशन होई है। कौन मरज निकलल भैया? मरज? हाँ। अरे चाचा, हम तो लड़िका पैदा करे वाला डॉक्टर ही, हम सोचे अगर पेटवा में लड़िका हो। कहो डॉक्टर, तू चूतिया है, डॉक्टर है मर्दवा, लड़कवा के लड़का पैदा करत है। तब हम पेटवा चीरे में लड़का है ये ना। अरे हमरे राम हो राम, महाबकचोद डॉक्टर के पाले हम लाए के अपने लड़का के दे दे। करे झिंगना के माई, खनवा लेके अउती, दुई रोटी खा ले, जाइत खेते हम। तै कहाँ से घूम के आवत है रे? का मतलब, अभी नहीं, भी नहीं टोक देला, चाहे जहाँ घूम के आई। सरऊ दिन भर घूमत है और कहत है टोक दे, पूछब न साले, कहाँ है तै दिन भर? का करे पूछबे? काहे नहीं पूछब साले, तोर बाप है, पूछब न? यही बिदा बाप है और कौनो बिदा बाप ना है? और कितना बिदा बाप है साले, कुल बदे है सरऊ, कपड़ा लत्ता ना दे है तो है। दुनिया धनतेरस में गाड़ी लेत, तू चला निकलवावा। तो हम कहाँ से गाड़ी ले लेई? हमरे पैसा रुपया बा, खाए खाइए सरऊ, गाड़ी चला ले ले धनतेरस में। का बड़ा? देखा तो एक ठे औलाद पैदा करे हऊ, सारा हमार जिंदगी खराब कर देत बा। कहत बा चला धनतेरस में गाड़ी खरीदा, कहाँ से खरीदी गाड़ी? करे भैया, का अपने बाबू झूठे पसंद करे है, जब जानत है पैसा कौड़ी अबहीं ना बाटे। एक पैसा के सारे के बुद्धि ना हो, खाली दिन भर बहेलवन की नाईं घूमत हो और गाड़ी नहीं है सारा धनतेरस में। मत ले, हम जात हई, जहर खाए के मर जाब। रुका रहो सारे, हम जात हई, कर्जा ऋणिया कइ तोके गाड़ी खरीद के लाई। हाँ, लेके आवा तुरंत। चूतिया सारे नहीं तो। हे मालिक। का हो चाचा? आज धनतेरस हो, हमार लड़कवा रोवत हो, लोटत हो, पोटत हो, बहुत जिद करे हो, कहा तो हमें गाड़ी निकाल के लाइ के दे। हमार एक बिस्सा खेत ले लेता, हमें 50,000 रुपया दे देता, ओके हम गाड़ी निकलवा के देब। चला तू तहसील में लिखा, तुरंते 50,000 रुपया तोहे देब। चला मालिक, लिखत हई। ले सारे, एक बिस्सा खेत बेच के 50,000 रुपया लेके आवत हई। 50,000 में बाबू गाड़ी ना मिली, 1 लाख में मिली गाड़ी, जा एक बिस्सा और बेचा। दुइया बिस्सा खेत सारे बेच दे तो बिहान से तैं भीख मंगबे। ए झिंगुना के बाबू, हमरे पास तीन चार थान गहना हउए, उहे एके बेच के लेके गाड़ी देवा जा। जो लेके आओ, अच्छा बेच के देवाई, तो सारा नालायक निकरी गबा। नहीं तो एक्का औलाद हो, अगर एके कुछ होइए तो हम लोगन कौने डारी लागब? जा लावा, अच्छा बेची। यही ला गहना लइया, बेच के लेके आवा, पैसा एके दे दे, जा गाड़ी ले ले। ठीक हो। ए झिंगना के माई, अब जा जो के पैसा सारे के लइया गाड़ी खरीदे। काहे, कहाँ पैसा लेती हट? जो तब सारे गाड़ी खरीदते हैं। तोहूँ लोग चला। हमने का करे जा? चला, हुएँ दिखबे कौन लेब कौन ना, चला। जो सारे तैं अपन गाड़ी खरीद के लेके आओ, हमने वहाँ का करे चला? उठा मर्दवा, चला। चला, उ नहीं गाड़ी खरीदते हैं। देखा बाबू, ये बा गड़िया, निक लागत हो? तैं देख ले, तोके निक लागे के चाही, तोके चलावे को तैं देख, हम्मे चलावे को। तू ना देख सकता? हम का देखब, ले लेते हैं अपन। चाचा, तोहरे गाड़ी कागज पत्तर तैयार होई बाटे, ये अपन चाबी ला। दे ना भैया, चबिया ही सारे के। बाबू, तू चबिया ले फोटुआ खिंचावा, हे माई, तहूँ पकड़। ए बाबू, गड़िया ले चला तू। अरे सारे, हम का लेके चली? हले ले त चलाए के लेके चल, हमरे चलावे आवाला? को चाचा, धनतेरस के दिने तोहार लड़के इतनी बड़ी गाड़ी खरीद के खुश बाटे, तोहर लोगन दोनों परानी काहे उदास है यार? अरे भैया, हमार त खेत बिचान बा न गड़िया खरीदे बदे, हमरे मेहरारू गहना बिचान बा, इनकर सरऊ का बिचान बा। चल सारे गाड़ी लेके। ओ बाबू, गड़िया बैठ के चलते निक लागत हो कि नाहीं? काहे भैया, खेत बारी गहना गुरिया बेच के गड़िया ले आया, काहे ना निक लागी? ए बाबू। अब का है रे? 300 रुपया दे, जाई मिठाइया लेके आई, गउँवा में बाँट देई। हम भैया हाथ जोड़त हई तोसे, हम 100 रुपया ना दे पाई। झिंगन के माई देखा, जितना औकात होए उतना चले के चाही। हम मानत हई आज धनतेरस हो, गहना गुरिया कुल बेच बाच के इन्हें सरऊ गाड़ी खरीद दे, अब 100 रुपया कहाँ दे मिठाई लावे बदे? झिंगना के बाबू गुस्सा मत, लड़का हउए, हम 100 रुपया रखे हई, लेके आके दे देती, मिठाइयो बाँट ले। जा लेके आवा, दे दे बंटवावा मिठाई। का चाचा? का भैया? भगवान ते चाँप के बरसात करत हन, हाल चाल ठीक हो न तोहार? कहाँ ठीक हो भैया, हाल चाल हमार। चला, कौनो बात ना हो। सुन सारे सुन, जब पूछत है हाल चाल हमार ठीक हो कि ना ठीक हो, कहत है ना ठीक हो, ठीक कर जो। अरे मतलब हम कैसे ठीक है यार, सब जात वाला पूछा रहा, हमहू पूछत है। का करे पूछे, चला तो दिखाई, हाल चाल पूछे आए हैं। देखा, देखा सरऊ, इतना बड़ा मुक्का खुला है, बरसात हन कुल हमरे घरे में पानी जाता हो, 3 दिन से हमरे खाना ना हो पाए बा। चला तो अपन भाई गोरू दिखाई, चला, चला। अरे चाचा, ई चला, चला, चला। बहुत तू हाल चाल पूछे वाला बा, चला। तू सरऊ 2 रुपया कमाए लागत, अपने आप के बहुत बड़का घमंडी होइए है, घर दुआर बनाए ले है, गाँव घूम घूम सबकर मजा लेबे कि ठीक है कि ना ठीक है, ना ठीक है, ठीक कर सारे। चल देख हमार गोरू बछरू कैसे है, हम कैसे जियत है, तोके दिखावत है सारे अब्बे हम। अरे चाचा, मनई सबकर हाल चाल पूछल, हमहू पूछ ले रहे। का करे पूछे रहे, पूछे है, चला सही करा। का भा मेलू भैया? अरे भैया, सारा मजा लेत हो हमरे दुआरे जाके, हमार कुल भीजत हो, गाय गोरू मरत है, पानी बरसत हो। सरऊ कहतन चाचा ठीक बा, हम कहे ठीक ना बा, भागत रहन, पकड़े सरऊ हमार ठीक कर जा तू। का झिंगन चाचा, तोहार हाल चाल ठीक हो? देखा सारे तोहरे पूछत हो। मारा मेलू भैया सारे के। यहाँ सरऊ मार के एकदम से निकाल दे सारे, निकाल कुत्ता उत्ता सारे। कपड़ा मत निकाल यार। सरऊ आ है तू, मजा लेबे, मजा लेबे सरऊ। बरसात हो, हमार कुल भीजत हो, और तू मजा लेबे। ए भैया। निकाल, निकाल, अरे। निकाल, निकाल कुत्ता। ए भैया, इधर मत करे, भाग, चाचा। भाग, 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 मजा लेबे सबका। भाग सारे, भाग, भाग सारे, भाग, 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 भाग सारे। भलुआ के माई, मसाला पीस के रख, हम जात हई बजारे, बजारे से लेके आई मुर्गा, हमें मुर्गा खाए बड़ा दिन होई बा, बनाए खाए तबे जाब कामे पे। जय राम साढ़ू भाई। जय राम, जय राम। ई कहाँ साइकिलिया पैदले लग जाता है साढ़ू भाई? अरे सारे लड़का इतना हमार लतखोर हैं, पंचर के नाम जात रहे वो बनवावे दुकानी पे। जा अच्छा बनवाए ले। तू कहाँ झोला लग जाता है सवेरे में? हमें भैया मुर्गा खाए बड़ा दिन होई रहा, जात रहे मुर्गा लेके आई, बनाई खाब तबे जाब कामे पे। मुर्गा खाए बड़ा दिन होई रहा? हाँ। कहो सरवा, मुर्गा खाए त हमहू बड़ा दिन होई, सारे साइकिलियो पंचर कइके धरे हैं। हटा ससुर, साइकिल बाद में बनवाई, पहिले हमहू चलती इनके घर हैं। हे बाबू, हे अपन साइकिल पकड़ा, हम जाते अपने साढ़ू भाई के यहाँ। करे सारे, उन्हें साइकिलिया बनवा दे होते, उन्हें साइकिली बदे स्कूले ना गए। मर्दबा, हमार साढ़ू भाई मुर्गा बनावत हैं, हम जाती मुर्गा खाए। मुर्गा बनवत है? और का? जय राम चाचा। ओ मर्दवा, हथवा गोड़वा चाँप के तोड़ देबा साइकिलिया चढ़ाए के, तब कहबा जय राम चाचा। चाचा, ब्रेकिया ना काम करे। ब्रेकिया ना काम करे थे, करत है। और बताओ, ठीक ठाक है? हाँ चाचा, कुल ठीक बाटे। बतावा, हमार साढ़ू भाई कहाँ बाटेन? तोहार साढ़ू भाई तोहरे कै साढ़ू भाई किहाँ गए हैं, उन मुर्गा बनवाए हैं। ई साला मुर्गा के लालची गए हुआँ मुर्गा खाए, कहे लड़कन साइकिल बनवाए दे, सार साइकिल खड़ी के भाग गए। मुर्गा खाए गए हैं? हाँ, मुर्गा खाए गए हैं। ठीक बाटे चाचा, हमहू चलत हई। तू ही जात है? हाँ चाचा, उनकर साढ़ू हन, हमरो साढ़ू भाई बाटेन, हमहू चलत हई खाबे। जा सारे, जा साढ़ू है, कुल मिला बा ये है एकदम से। का ए साढ़ू भाई? का हो जीजा? अरे साढ़ू भाई, अबहिन मुर्गवा लेके आएन ना का? कहाँ है भाई? नान, हम्मे कह रहेन मसाला पीस के धे दू, हम तो मसाला पीस के धे दे, अबहिन मुर्गा लेके अइबे ना करेन। चला आया, उतरे हुइहैं। बैठा, हम पानी लेके आवत ही। लेके आओ, अच्छा। का हो साढ़ू भाई, कहाँ? अरे यार, तोहईं त कह रहा जात ही मुर्गा आना, आज मुर्गा बनाई तो मुर्गा खाया है। बैठा, अच्छा खाए ले, तबे जाया। कहाँ पानी लेके जात हउआ? जीजा आहन बाहर बैठे रहन, न पनिया लेके जात हई। हे, ले चला, तू मुर्गा धोवा, हम पानी लेके जात हई। ले पिया साढ़ू भाई। जय राम साढ़ू भाई। जय राम, जय राम। मुर्गा बनावत है, नहीं बुलाया, हमें बतइबे ना करे। बैठा, अच्छा तोहू खाए ले आ। का रे सारे, तोने भाग गया, हमें ना बताए, हम पैदल आवत हई। चूतिया सारे अकेले चला आया। अच्छा तो लोग तीन जनी बैठा, तनी देखी हमार मेहरुआ गरम का करत हौ। का रे भलुआ क माई। हाँ? बाहर में हमार दुनो सढ़ुओ आइ गए हैं, सढ़ुओ के बपो आइ गए बा, एक्के पौआ मुर्गा लेके आई, कैसे खाए आटी? जा, कह दे मुर्गो कुकुर जुठार दे, खुदे चलिए यहाँ घरे। सही कहत है। को साढ़ू भाई, अब झोला लेके कहाँ जात है? अरे यार, हमार मेहरुआ मुर्गवा धोए कोई रखे भैया, कुकुर जुठार दे। जात हई बजारे, करैला लेके आई, करौजी बनाई, खाए ले जाया। भाग मर्दा, चला बाबू घरे चला हो। ए रुका बटवा, जा मत, हे साढ़ू भाई, हे भलुआ क माई। कहो। हे ले चल मुर्गा बना, कुल सारे गए, अब चल चाँप के दुनो परानी खाई जाए। ठीक। भलुआ क बाबू, मुर्गा होइए, चला खा ला। यही लागे हमने के निकाल दे, हम लोग खाए तबे जाब। नहीं, तैने कहा था मुर्गा कुकुर जुठार दे, जात ही बजारे से करैला लेके आई, तो लोग के कलौजी खियाई चूतिया साले। तो मर्दवा एक पौआ लेकर दे, तो घरों पर पहुँच गया, कहाँ खियाई? वहीं से खियाओ सारी। काट दे भलुआ क माई, एक एक बोटी नहीं खाई, पकड़ ले। चलो रे।